दादा रे दादा, यह सोवत है। उठो, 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 उठो। बाप रे बाप, का उठे सोवत है? अरे बाप रे, दैया रे दैया, ई बनवारी बाबू का भवा हो, ई हमार पति का भवा? अरे दादा रे दादा, अरे उठो हे, ए बनवारी बाबू, अरे हे हमार पति देव, उठो ई, उठो, का भा तुहैं, उठो ई, दादा रे दादा, इन्हें का भवा, दादा रे दादा, अरे हे ललका, दखिनहा हो, जल्दी आओ, जल्दी आओ ललका, दखिनहा, इन्हें का भवा, का भवा, इन्हें कुछ पता नहीं चलत है, जल्दी आओ, जल्दी आओ बहनी भैया लोग, इन्हें का भवा, हमें कुछ समझ में नहीं आवत है। अरे ललका दखिनहा, जल्दी आओ, जल्दी आओ। अरे ललकी रे, जल्दी आओ, जल्दी आओ ललकी, ललकी जल्दी आओ, दखिनहिया जल्दी आओ, जल्दी आओ। अरे बाबू जल्दी आओ, जल्दी आओ, इन्हें का भवा, इन्हें कुछ समझ में ना आवत है। इतना देर से हम चिल्लाई जगाई थे इन्हें बनवारियो कहिया, ये तो बस में जागत ना है। दादा रे दादा, तो कुछ हुई तो ना गए है, बुलाओ। अरे ललकी, दखिनहिया रे, जल्दी आओ, जल्दी आओ, अँखिया मून के तबे से पता नहीं का पड़ा है, इन्हें कुछ समझ में ना आवत है। जल्दी आओ, जल्दी आओ, तोरे कहाँ रह गई? हाँ, का भा बड़की जीजी, उतना दूर से हमरे दौड़त दौड़त आए नहीं, हम कही का है, का है, का है बनवारी भैया, काहे सोवत है? हाँ बड़की जीजी, का है, इतना देर से चिल्लात हो, कौन बात हुई गई सन? ये बनवारी भैया काहे सोवत है, कुछ समझ में ना आवत है, का है इन्हें? अरे दैया रे दैया, बहुत गजब हुई गए, गजब हुई गए। ई बनवारी के पता नहीं का हुई गए, ये तबहिन से चिल्लाई थे, जागत नाहीं है, के जाने का हुई गए। बाप रे बाप, इन्हें उठाओ ही। अरे हे बनवारी बाबू, उठाओ, उठाओ ही, का भा इन्हें? अरे बड़कनू, ए, ए बनवारी बाबू, उठाओ ई तनी भर, का है तुम्हें? उठाओ, उठाओ ई, ए, ए, उठबो, अरे उठबो, कितना कस के चिल्लाई अब, उठ परो पहली भाई, का तू ई, निहायत, अरे बड़की जीजी, का भा इनका, मुर्गा जीजी, इन्हें का भा, कुछ गड़बड़ तो नहीं हुई गए, हमको लागत है। रुक जा, रुक जा, हम जगाई थे। ए, ए बनवारी बाबू, उठो, उठो ई, उठो। अरे सुबियन होई गा, उठबो? कहाँ घूमत होई है? ए, बगीचो लगे ना लगे घूमत होई। ए, कुल आसपास ही बहुत होई गा है। तो उठो, उठो, कहाँ होई गए? ये दादा, इन्हें कुछ होई तो ना ही गए। बाप रे दादा, उठत रहे हैं ना, बोलते हैं कुछ, तब इनमें से का है दादा? अरे दादा रे दादा, मैया रे मैया, का भा तुहैं? उठ परो दादा रे दादा, का भा तुहैं? अरे हमरे पति, तू का भा तुहैं, तुहैं के मारिस, बताओ हम दादा रे दादा। उठ परो, उठ परो दादा, नहीं तो हम ही खड़े हुए हम सूत जाब तोरे लंगन, तोरे ही गया हम हो जाबे। उठ परो, उठ परो हे भगवान, हम्मे लिए जाते हैं इनके जगहिया पैया, काहे के नहीं ऐस कह दियो, हे भगवान, का भयन है, दादा रे दादा। अरे उठाओ ललका दखिनहा, का भयन है, उठाओ ही। दादा रे बाप, ये तो बनवारी भैया के आशा तो खत्म होत जात है। दादा रे दादा, बहुत गड़बड़ हुई गए मोटका जीजी, बहुत ज्यादा गड़बड़ होत जात है। बाप रे दादा, बहिनी भैया लोग इन्हें का हुई गए, कुछ समझ में ना आवत है हम्मे। भगवान कुछ तो नहीं कह दीनी। बाप रे दादा, दैया रे दैया, ये तो हमहू को है तेजिया लागत है बड़की जीजी। ए मोटका जीजी, हमहू को है लागत है कुछ। हम बोलाओ सबका, ए कल्लू, अरे लल्लू, अरे कल्लू, ए बुढ़ऊ, अरे आओ सब, कुछ होइगा बनवारी बाबू कहिया, जल्दी आओ। मोटका जीजी कहिया एकदम से हुई गए, बहुत मोटका जीजी एकदम से बहुत दुखी हुई गई, बहुत दुखी ही। दैया रे दैया, अब हमार के बची, बाप रे दादा, अरे दखिनहा, ए ललका, अब हमार के रही बहिनी, ए दादा, बनवारी बाबू कहाँ चला गया हो? अरे लौटी आओ, तोरे जगहिया पर मैं लिए जाते भगवान। दादा रे दादा, अब का होई दादा, हमार के बड़ी दुनिया मैया, बाप रे दादा, दादा रे दादा। अरे का भइ रे बचवा, का चिल्लात है इतना देर से? का बे बनवारी बाबू कहिया? का बे बड़की अम्मा, का बे? इतना देर से काहे चिल्लात हो? का बे बड़के दादा कहिया? अरे बनवारी भैया का, का बे बनवारी बाबू कहिया? बड़के दादा, का बे? बड़की अम्मा, का बे बनवारी बाबू कहिया? का बे बड़के दादा कहिया? बताओ ये। अरे दैया रे दैया, गजब होई गए, गजब होई गए। बाप रे दादा, हमार पति हमें छोड़ के चला गए, बनवारी बाबू गए, अब आशा नाय देखात है, ई जी जइहैं। बाप रे दादा, गए, अब इनके का हुई, ये तो चला गए। दादा रे दादा, अब हमार का हुई, बाप रे दादा। अरे का भे बच्चा, लेकिन कैसे भवा है का? ई कुल कैसे भवा, कब से भवा है? कुछ समझ में ना आवत है हम बच्चा, तब हमें कुछ बचाओ ई, कैसे का भवा, कैसे इन्हें कुछ भवा रहा, बीमारी उमारी तो ना रहा कि का हुई गए इन्हें? अरे बुढ़ऊ बाबा, ना कहो, ना कहो। अरे दादा, हम सुबह में आयन और देखी था खटिया पहिया, यही वल्ला, फिर खटिया से उठ के यहीं गाई के भुइया में, यहाँ वल्ला, अब भुइया में कि हम जाने का भवा। अब दादा रे दादा, हम देखी तो बोलाई तो बोलते ना, अब जिए ना, हम दखिनहा ललका के बोलायन, पूछो चाहे दखिनहा ललका कहिया, हम यही तो बरवे से ही और चिल्लाई थे, उन्हें बोलाई थे, कुछ बोलत ना है, दादा रे दादा, और दखिनहा ललका के बोलाई थे, तब वो आइन तो उन्हें पहिया देखी तो बोलाई तो बोलत ना है, ये तनको बोलत ना है, हमें दादा रे दादा, हमार का हुई भगवान लेके चला गए, दादा रे दादा। अरे हाँ बुढ़ऊ, हमरे आयन तो देखी तो मोटका जिज्जी रोवत ही बैठ कर। अब ओकरे बाद फिर बनवारी भैया के कुछ पता नाहीं कि का भवा उन्हें, कवन चीज बीमारी पकड़ लेइस कि उन्हें कुछ होई गए। दादा रे दादा, कौनो छू छुई तो नाहीं लिहिस, का भवा उन्हें, कुछ समझ में हमको नाहीं आवत है दादा रे दादा। अरे ना का बुढ़ऊ, इन्हें अब जैसे हमरे आयन, तैसे हम ललका दखिनहा दोनों जनी हमरे आयन ही, तैसे तो ना कहा, ना कहा मोटका जिज्जी के आंसू ही रुकत नाहीं रहा, इतना बुरा रोवत रही मोटका जिज्जी कि ना कहा, हमें से बर्दाश्त नाहीं भवा। दादा रे दादा, ये मेरे भगवान का करे चाही, बाप रे दादा। दैया रे दैया, अब हमार का हुई, का हुई हमार? दादा रे दादा, हम दुनिया में अब के रह गए, अब हमार पति हमें चला गए छोड़ के। दादा रे दादा, अब का हुई? अब हम नाई जियब, हमहू नाई जीबे। दादा रे दादा, अब हम जाइत हन, अब हमहू गढ़ी ताले में डूब के मर जाबे। अब हमारे केहू नाई रह गए, केहू नाई रह गए दादा, अब हम नाई जियब, नाई जियब दादा। बहनी भैया लोग, आप बताओ, केहू के अगर केहू चला जाए, और ओकर बाद ओकर आदमी चला जाए छोड़, तब कवन दशा हुई ओकर? उहे दशा हमार होत जात है। दादा रे दादा, इनके जगह पर हमही बुलाए लेते होते भगवान। दादा रे दादा, अब हमार की है ये दुनिया, अब हम ना रह पइबे। अरे ना रो, ना रो बहनी, ना रो। जाए तो सबका रहा एक दिन छोड़ के। अरे हमहीं क लइ लिए होते भगवान, मने इतना दिन से हम ही एकदम भगवान से मनाइत है, भगवान कहिया उठइबो, लेकिन का कहे, भगवान हमार सुनैया नाय है। और यहाँ हमरे बचवा कही परान ले लीन भगवान। हे भगवान, यह कुल करे के रहा, मने हम इतना दिन से तुहें मनाइत है, हे भगवान, कि हमार परान ले लियो, हमार तू नाय लिहो आए, और हमरे बचवा के तू ले लिहो आए। हे भगवान, यही में तू करे के रहा तुहें। ना रो बड़की अम्मा, ना रो, ना रो, का करबे रोई के, ना रो, ना रो, ना रो बड़की अम्मा, चुपाई जा, चुपाई जाई, चुपाई जा, नहीं तो औरत तो बीमार हो जाबे बड़की अम्मा, तो कुछ हो जाई। ना रो, ना रो, अभी का करबे, भगवान के जवन इच्छा रहा हुए तो करिए। भगवान एकदम से बहुत गलत की नहीं, लेकिन बहुत गलत की हमरे बड़की अम्मा के साथ है। नहीं, अरे नहीं, अब नहीं रहबे हम, अब नहीं रहबे, नहीं जीबे हम, अब नहीं जीबे दादा रे दादा। अरे दादा रे दादा, ना रो, ना रो मोटकी जीजी, ना रो मोटका जीजी, जाए तो सबका रहा एक दिन, लेकिन अब का करबो, बहुत गलत कीनी दादा रे दादा। ना रो, ना रो मोटका जीजी, ना रो, जितना रोइबो उतना बीमार हो जाबो, बीमार हो जाबो मोटका जीजी, ना रो, ना रो दादा, ना रो, ना रो, भगवान जेका लई गए, का करबो, दोबारा थोड़ी ने दुनिया में ये लौट के, ना रो, ना रो, ना रो। ना रो बहनी, ना रो, ना रो, का करबे, का करबे, ये देख हम ये पछताइत है, हमें ना उठाए पावत रे भगवान, वही बचवा के उठाए लीन, दादा रे, मर जाब रे हम तो। बहनी भैया लोग, आप लोग बताओ, ऐसा नहीं करे के चाही। बहनी भैया लोग, आप लोगन से हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि का करबो, अब ई वीडियो के समाप्त करी थन। अब अगले वीडियो में आप लोग देखो का होत जात है। बहनी भैया लोग, आप लोगन से हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, विनती करी थन कि आप लोग निचवा लाल लाल बटन जलत है, सब्सक्राइब कर लियो। का करबो बहनी भैया लोग, अब जवन हुए करा तो होबे करी हमरे सथवा। बहनी भैया लोग, निचवा देखो लाल लाल बटन जलत हुई, सब्सक्राइब कर लियो बहनी भैया लोग। अब मिली थन दूसरे वीडियो में ही। ठीक है बहनी भैया लोग, अपन आप लोग ख्याल रखो। का करबो बहनी भैया लोग, जकरे से हरी जवन होए रहू तो होबे करी।